का देखत है रे? हे भैया, छेड़िया मार चली गई। कहाँ गए छेड़िया? सारा छेड़ देखा था, भेड़ देखा ही आई है तू। नहीं भैया, छेड़िए हेरत रहे, हेरत थक गए। अब थक गए तो मोबाइल, तनी मोबाइल दे, हमें मोबाइल दे। ए भाई, ए भैया राज। का देखा था मोबाइल? का देखा था मोबाइल बा? भैया का देखा था सारा मोबाइल? भैया राज, ए भैया। देख ले भैया, ऐसन ऐसन जमाना आ गया, ये मोबाइल में छेड़ करे, मोबाइल में छेड़ हेराई गई बा। तोर मोबाइल में छेड़ हेरान बा। तू का करा था यहाँ बैठे भैया? मोबाइल चलाओ, वही गलती हुई है। चला, वहाँ तोहरे बाप से बताई भैया, भैया, नहीं। बैठे बैठे भैया, नहीं, भैया। छेड़ हेरा था तू मोबाइल में, बतावा। ए भैया, नहीं, नहीं, जा भैया, गलती हो गई, हम अब ना करब भैया, छेड़ चराए भैया, गलती। छेड़ कहाँ बा, ई बतावा। पता नहीं क्या भैया, चरावत रहे, पता नहीं कहाँ चली भैया। हाँ। ए भैया, जाए दे भैया, गलती हो गई। दे मोबाइल भैया, मोबाइल ही दे भैया। मोबाइलिया अभी तो तोहरे पापा के लगे बा। मोबाइल ही दे। मोबाइलिया तोहरे पापा के लगे, पहले जेबवा में रख ले। मोबाइल ही दे भैया, ना। छेड़िया तो यहाँ ना आई बा। ए भैया। प्रधान के खेतवा में पड़ी तोहार छेड़िया। अरे भैया। अब तू बतावा। अरे भैया, जा, जब मार छेड़ी पकड़ लेना रे बाबा। अरे, अरे भैया, अरे भैया। अरे भैया, नहीं, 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 भैया। अरे भैया, नहीं, नहीं, यार भैया। अरे नहीं, भैया, नहीं, नहीं। भैया, एक चीज बताई? भैया, मारबा ना भैया। नहीं, नहीं, मारब ना, रुको, बैठ जाई पहले यार, जाना तो ऑपरेशन हा शरीर है भैया, बैठ होई नहीं आई पाई, बुढ़ाई अवस्था है कि जानता ही है। भैया, हाँ। प्रधान बिटिया बहुत मस्त बाटे। तौरे गोरा छेड़ा ना, प्रधान के बिटिया ताड़ा था तू। भैया, तो कहा था प्रधान मरही, देख ले भैया, ऐसन ऐसन कलजुग आइ गए बाटे। ये गरहन छेड़ा नहीं, बड़की छेड़ा नहीं, गरहन प्रधान के बिटिया देखत है। तब बात समझहिन में ना आवत कि प्रधान नहीं मारे बिन काहे दौड़ावत है। भैया। अबहीं समझ में आई कि तोहे केथा बिन दौड़ावत हन, प्रधान मारे बिन। जब छेड़िया नहीं जात ना, तो जंगलवा से लखत भैया, भैया, जंगलवा से लखत है? जंगलवा से लखत भैया, मस्त लखत एकदम। तो जंगलवा में, उनरवा में बैठ के मोबाइल देखत रहा ना, वीडियो कॉल बतियावत रहा। भैया, भैया, मस्त बा, लेकिन भैया, एकदम मस्त भैया। छेड़िया ख्याल ना आइबे, प्रधान के बेटियो ख्याल बा, छेड़िया ख्याल ना आइबे। भैया, भाई, चला छेड़ी छुड़वाए, बाबू बहुत मरिए ना, माँ गिरा के मरिन भैया हमका। ओकरे पहले ना सोचे, एकरे पहले कहा था प्रधान के बेटियो बड़ी निक बा। भैया, बता जिनको भैया का। ना, ना, हम ना बताओ, हम बतावे वाला नहीं है। हम प्रधान की नाई तो नहीं है कि भैया तू हमें वोट देबा तो हम तोहार कॉलोनी पास करब। हाँ भैया। हम अम्मन के मनई ना है, देखा भैया, इज्जत मनई है, इज्जत करे वाला मनई है, इज्जत देबा त इज्जत पउबा, ना है तो जनता ही है फिर। हाँ भैया। कहाँ कहाँ कॉलोनी हम पास कर दी थी तो दुनिया के पता बा। भैया, माँ चला छेड़ी छुड़वा, बहुत मरी। चला ठीक बा, छेड़िया छुड़वाए देते, लेकिन दोबारा गलती न हो पावे। भैया, गलती ना हो, भैया, कान पकड़ते भैया। अब ना होई गलती। भैया, गलती ना हो भैया, कान पकड़ते भैया। चला, चला, आ जाई, हम मिलत है प्रधान से ना, कैसे ना देंगे छेड़िए। जय राम प्रधान चाचा। जय राम, जय राम, जय राम। और हो? और बढ़िया चाचा, आप सबका आशीर्वाद बा। और बताओ, कुल ठीक है बा? कैसन आज यार कुल गड़हा गुड़ही करवा जाला था। हाँ, कुछ काम रहा, जल्दी कर। नहीं, नहीं, जरूरी, वो जरूरी है। और बताओ? और कुल ठीक है, ठीक है, एक काम फंस गया रहा हमारे। हाँ, कौन है? वो नदिया रोड कह रहा पास करावे, कभी तो पास नहीं है। वही देखा था, बझा हुआ, काफी काम उनमें लगा है। लेकिन तनी ख्याल किहे रहा। ख्याल किहे, परिवार है, बुजुर्ग है अब। ध्यान में तो टेंशन जिन ले। वो तो ठीक हो चुका। और एक और कौनो सेवा हमरे लाए? और एक सेवा बा, ये कुछ बगल में हमरे पड़ोसी हैं, उन्हन के छेना आपके खेतवा में पड़ गई है। के हैं, के हैं, बुलाओ उनका। ए धीरज, यहाँ बा। आओ, तोहरे छेड़ रही। प्रधान जय राम। जय राम, जय राम। यहाँ रहो। छेड़ रहे, देख के चरावत रहे। प्रधान फसल उखाड़ ले तू। चाचा, आप घर बनाते आवत ना रहन, कहन भैया बुलाए, चलो, मरी ही, मरी ही। हम कहे, कुछ ना, कई छेड़ रही प्रधान तुम्हारी? नहीं। प्रधान जी, एक दर्जन नहीं। एक दर्जन तो ना रही। 10 ही बा। प्रधान जी, दर्जन नहीं। एक दर्जन तो ना रही। अब उनमें 10 ही बचा बा, समझ ले कैसे बचा बा। हाँ? थोड़ा प्रधान जी जाए दे, छेड़िया दे दे, लड़किया है। हाँ। हाँ, दोबारा ऐसा गलती गलती होए? नहीं प्रधान जी, नहीं। हाँ? नहीं प्रधान जी। होए तब? नहीं प्रधान जी, ना होए। तब छह के छह गायब हो जाए, तब छह ही मिले। नहीं अब प्रधान जी। दुइये गायब भवा, फिर अब कितना छह मिले। समझा? गलती मान ले, जे तोहे बिना आई है, उनके बाप के छोड़त है। ठीक प्रधान जी, गलती हो गई। चलते हैं चाचा। जय राम। देख लिए इनकर छेड़िया तनी। ठीक, ठीक। चल थे पला दू। ठीक है, उनका खातिरदारी करके तकलीफ है। हाँ? हाँ, प्रधान। का सेवा करी तो? हे प्रधान। बताई। छेड़िए बताए दे, हमारा गलती नहीं है। चला, छेड़िए बताए दे। कौन कौन छेड़ा है तुम्हारा? ले जाए इनमें से। ये बुलाए प्रधान जी। हाँ, ले जाओ। ठीक प्रधान जी। ले जौन रहे रहा। हट, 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 हट।